बच्ची, हियाँ का करती है? चला घरे, नहीं हवा न बयार हुआ, चला पंखा में बैठा, कुछ नाश्ता पानी करा। अरे अम्मा, वो फोन करत रहेन उनका, वो चला तो रहे काल संझवा की, वह पता लगावत रहेन कहाँ पहुँची गए। अच्छा अच्छा, गवैया करत रहू, का बतावत हाँ? एक मिनट तू रुका, तब पूछी। हेलो, आवत हा? अच्छा, कै बजे तक पहुँचबे? का? अपने घर का जाबे? नहीं नहीं, अब की हम यहीं आवा, कुल सामान लइके यहीं उतरा, यहीं रहा। नहीं, हम रास्ता लखत है, ये अच्छी बात ना आटे। अहुआ लइके जाबे कुल अम्मा अधियाए लइहैं, हम बाद में उबे त हमें कुछ पता मिलबो ना करे। और जौन हियाँ वालन के ता सामान वाला होता है वो, हाँ तो सुनिहैं झगड़ा करिहैं, यहीं चले आवा चुप्पे, बाद में चले जाया संझा तक या काल ही चला जाया। का? मुँह बता दे का जावत है? एक काम कर, मुँह बता दे ट्रेन लेट होइ गया है। अच्छा बस ऐसा होता है, तो यहीं सड़किया पे उतरबे, आइ जा हियाँ नहाए खाए के सब कुछ कइ के तब जाया। हाँ हाँ ठीक है, ठीक है, ठीक ठीक, आवा। आवत हाँ, यहीं का बोलाए लिहे ही, हम यहीं चले आई हैं। बड़ा नीक किहू, भले किहू यहीं बोलाए लिहू। कुछ समनवा हमरे सबके बिना लावत हाँ। हाँ, हमें पता रहा तू है पूछबू। कौनो बात नहीं, थोड़ा बहुत लावत हाँ, लेकिन हमरे लिए ज्यादा बैग भर के लावत हाँ। जानी अम्मा, अगर हुआँ उतरते ना तो कुल सामान बूढ़ा अधियाए लेती, हम एक्को ना पाइत। यही लिए हम कहेन हियाँ चला, हम चतुराई से काम में कहेन। हाँ ठीक किहू, चला दूध वूध पी ले, सबेरे से उठ के यही ओर चली आओ, हमार जीव तनको ना लागत रहा। हम सोची बिटिया हमार कहाँ चली गए, ना चाह ना पानी। तोरे तहाँ दूध काजू बादाम डार के उबलवाए ही, चला एक गिलास पी ले, बड़ी कमजोर होइ गया हा। वह धरे रहबे दमादो का दई देबे। भले किहू दुलहिन, चली आई हियाँ। जा बच्ची के दूधवा लावा, यहीं दई दे, यहीं मंगाई दी बिटिया। काहे घरा तक न चलिहैं, यहीं खड़ी रहिहैं, यहीं बात बघरिहैं। जवन कहेन वतना करा, फालतू वाली बात ना करा करा, समझ में आए? जानू भौजी हमरे वह आवत हाँ, त तनी के नीके खाना वाना का भी इंतजाम कइला। देखा बच्ची, हमार पिरात है मूड़, हमरे बस का तो वहाँ ना अकेला कुछ करे का। चला लागत जाबू, त थोर मोर कइ देबे, समझू कि ना, हमरे बस के नाई ना। हाँ देखा, जैसे सुनी कि आवत हैं, तैसे ने इनके मूड़ गोड़ पिराब शुरू होइगा। हमरे कोई रिश्तेदार आ जाए, बिना हमरे बाझे छुट्टी नाई है। ये अकेल कुछ ना करा चाहती। ए, तो तुहे का लागत अम्मा कि हम बहाना करत ही? चला घरे चाह पानी पिए के हो पी ले, जा नहीं हम जात ही पहुड़े। पहुड़ा उहुड़ा के ना, ना, नहीं आज हम खटिवा उठाए के बहाए दे बहरवा। समझ में? हमार दामाद आवत है, सारा इंतजाम करा ढंग से। हम बिल्कुल बर्दाश्त ना करब दामाद के खिलाफ। और लावा इनका जौन दूध बनाए के हम आए हैं काजू बादाम डार के, लावा एक गिलास भर के दे दे, बहुत कमजोर होइ गए हैं। बिटिया बड़ी कमजोरी देखात, पतोहिया कभो ना देखात। पतोहिया तो तीसो दिन का है, रोजे खाती है। बिटिया कभो कभो आवत है। हाँ, तो वही से करवाई लेवा करा, बहुत ज्यादा भेदभाव करा थी। चला आवबू तो मिल जाए, नहीं तो ना। ए, अबे हमरे इतने हाथे गोड़े में ना किरवा पारा, अपने लड़कन भर के हम कह सकी थी। जाई थी हम ही लेके आइबे। जाई बच्ची लेके आई, चला ना तू ही वहीं पी ला, चहिया पनिया वहीं पियावा, चला दूधो पी लिहो। कमजोर बहुत होइ गया हमार बिटिया। अहे बतावा बच्ची, लावत है ना कुछ दामाद हमरे ताईं? हाँ, हाँ, लावत है। आई है अनवैया, हमरे सैया, हम जवैया नाही। आई है अनवैया, हमरे सैया, हम जवैया नाही। जइबो करब तो उनसे हम बोलवैया नाही। आई है मोरे सैया अनवैया, हम जवैया नाही। काका, हमें लागत है आप यहीं आसे पास के हैं। हम हियाँ के होई ना तो आपसे रास्ता पुछैया रहेन। हाँ, हाँ, पूछा बेटवा, कहाँ जाए का है, कौने पुरवा में? लुटावन के पुरवा में जाए का है। लुटावन के पुरवा में मिसिरे यहाँ ना, वहीं जाबे। हमार ससुरार है ना काका, 7 साल बाद हम उतरा ही, पहली बार ससुरारी जाबे। एकरे पहिले कब्भो गा ना रहेन, बियाहे मा आए रहेन, तो अब रात के दुल्हा फुलहा बना रहेन, ना आए देख पाए रास्ता वास्ता। तो केवल गउँवा के नउवा पता है, ओकरे बदिया तो हम घरा पहचान ही लेबे। अच्छा अच्छा बेटवा, केकरे खिया जाए का ई बतावा, हम बताए देबे, सीधे राही चला जाबे। नहीं, लुटावन के घरे जाए के है, लुटावन के पुरौना के नौना जाना, वनही के नौवा से पारा है। लुटावन हमार ससुर हैं। बड़ा नीक बताया बेटवा, जैसे गाँव वैसे नाव। वह गाँव में केहू आज तक अस नाय भा जे लुटा न हुए, यह लिए ओके नाव लुटावन के पुरवा परा। तोहरे ससुर के तो गाँव के हिसाब से नाव धई दीन गा। आए हमरे सबके सामने तोहार ससुर पैदा भा रहे। अब नीक घर में रिश्ता तोहार होई गा है। हमें लागत है परदेसे से आवत हैं। आय, ई का कहत ह काका? चला देखी थी एक बार। ऐसे बेटवा सोझे चला जा, आगे बाईं ओर एक पगडंडी लागी हुए, वह पकड़े जाब्या, वहीं से बाएं मुड़ जाया, जब तनी चार हाथ आगे जाया, बस वहीं से लुटावन के घर देखात है। जा, वहीं मिल जाए तोहार ससुरारी तुहैं। धन्यवाद काका, धन्यवाद। कहा गा है ना, भले भवन तुम बायन दीना, तो वह है, बहुत बढ़िया घर मा रिश्ता कैले हैं। बेगिम शायद इनका कच्छा बनियान लौट के इनके घरे चला जाए, तब जानी हम। भैया सारे लूट लूट के यह महल दुमंजिला बनाए। हम सब तो बम्बई कमात कमात मरे जात ही, कुछ भी ना कइ पाएन। अब इन्हन का देखा, खेती कइ के जवन घर चमकाई दिहे। बाप रे बाप, अब तो जवन कुछ लाए रहन दिए का ना, वह न दिएब। इन्हन के कवन कमी धाए बाय? अरे आइ गया, तोहरे रास्ता लखत रहे, रास्ता लखत लखत हमार आँख कट जात रहे, कब से लखत रहन। ला सामान धई रही हैं। जाना जवन जवन कहे रहन कुल लई आया। आवा। ए अम्मा देख आइ गए, देख। अरे आवा, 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 हमरे दामाद राजा, आवा। लाओ सामानवा दे, लइके जाई घर मा। पाए लागी अम्मा। खूब कमा खा, बियाहे से एकदम बदल गए सकल। तब नान के लड़का लागत रहे, अब बड़े होई गए। अरे अब बिल्कुल नीक हीरो लागे लागे। चला इनका तू बैठावा, हम लइ जाई सामान वामान खनियाई। आय, सामान खनियावे मतलब? ई तो जानो हियाँ बड़ा गड़बड़ है। अकेला काहे खनियाबू, हमहू चलत ही। देखत हा भैया, सामान लइके फुर्र होइ गई, ना बैठे कहीं, ना पानी, ना पत्ता, ना कुछ, ना कुछ। अब पता ना काव निकारत ही, का धरत ही, हमरे कुछ समझ में ना आवत। ई कहूँ सही के लुटावन के पुरवा तो ना जे आवे लूटि जाए। का रे सुनत है? अरे लाव हमें कहवा समनवा खनियाई ले, काव तोहार रहा ओका दई दी, तोहार जौन घर का है ओका घरे लई जावे। क्या सामान? हमहिन भर का पूर ना लाया, घरे का लइके जाबे? अब अम्मा के जौन जौन मंगाए रहन उ तो लइबे ना भया। आए जवन जवन टिकुली, बुंदा, साड़ी, सैंडल मांगी, उ सब देहन, अब का बाकी रहि गा है? हाँ, तो हम पाँच साड़ी कह रहन, तीन तो लाया है, अब दुई हमरे कमी है, तो इनमें से अम्मा का दे दे? दुई ठी तू लइ ला, एक ठी हमरे अम्मा के ताईं दइ द्या, तीन यह ताईं लायन है। ता कुछु ना है ना, चल के तीन ठू खरीदा हमरे ताईं खुद, दुई ठू हम लेबे, और एक ठी अपने अम्मा के हम दियबे, तब हमार पूर होए, ओकरे बाद एक आध ठू लइ ले अम्मा के ताईं अपने 100-200 का। अच्छा ला हमार बेगवा द्या, हम जात ही, हम बैठब बैठब ना। अरे बेगवा का, समनवा हम केथम लइके अउबे हुआ, बेगवा ना आए ना। अब हम का नया बेग खरीदब, जौन लाए रहन अपना भर के लाए रहन। जा दामाद जी, मन तूरी देहा, अतना दिन से हुलासी रहन, हमार दामाद अइहें, ई लइहें, ऊ लइहें, ऊ लइहें। हमरे बिटिवे का पूर न लाया, हमरे ताईं त एक ठी बस संडिल और ऊ लाया, चूड़ी और कुछ हमरे ताईं लइबे ना भया। एक बात सुना अम्मा, हम अपने माई बाप का पूरे ना कर पाते, तोहार का पूरा कइ देबे? जाब घरा का बतइबे कि हमरे बेग वेग कुछ नाई ना। हाँ, जा कहि देहा, चोरी चकारी होइ गया रास्ता में। जौन तोहार कपड़ा पड़ा हम चुप्पे लेहे अइबे, बाद में धइ देब बक्सा में निकार के। जा एक ठी कच्छा बनियाइन, एक ठी पैंट बुशर्ट खरीद लेहा। जाने हम तोहसे खुशो ना आए ही। चला अम्मा, हम पौड़ी आपन जौन है कैसे पार करी है, कुछ ना कौनो दिन का ना रहे। काल अइबे, आज अउबो न करबे। अहे देवी, अब तुहें हम खुशो न कइ पइबे। हम चलेन अपने घर का सामान जौन बचे तौन लइके आयु। चला बात खतम यहीं से। देखत है भैया लोग, कुल समनवौ धइ ली, कहा थी पूरौ नाई ने, सही में काका कहे रहे लुटावन के पुरवा में लूटि लीन जाबे लुटावन के घरे। तो लुटावन के पुरवा में लुटावन के घरे हम लूटि लीन गएन भैया। चली थी अपने घर का कैसे। हमरे जस तोहरो सब गलती ना करत जाया ससुरारी मा उतर के। ना ससुरारी वाले लेबो करिहें और दोषी तुहिन का करार दइहें। अपने माई बाप के लगे शहर परदेस से आवत उतरा तो तनी इज्जति होए।